खाना वाना बनैली, काहे से आज रक्षाबंधन हुए, आज जाब अपने भैया के राखी बांधे। हाँ, फटाफट से सब्जी काट ली, भुजिया सब्जी बनाई दी, रोटी बनाई दी, और दाल बनाई दी, चावल बनाई दी, झटपट बन जाए। आज रक्षाबंधन हुए बहिनी, खुशी तो इतनी बा हमरे ना, यह मन कहत बा खाना वाना बनौबे न करी, लेकिन बहिनी खाना वाना बनाओ तो बड़ी दिक्कत ही होइ जाए। बूढ़ा हमरे पुरनिया भए हैं, खाना वाना बनाए पइहैं। यनही के मारे त बहिनी हम कहूँ जाए ना पाइत। हाँ बहिनी, तिनची कुरकुर होती, खाना वाना बनावे लायक होती बूढ़ा, तब सही रहा। अपन एक दुइ दिन की ताई नैहरे चली जाइत, रुकि जाइत तो अपन बनाई खाई लेतिन। लेकिन बहिनी ना उनकी अँखिए से देखाए, ना हथवे गोड़वे काम करे अच्छे से। वही के मारा बहिनी इनका छोड़ के जाइत वाइत नाई कहूँ। तो का बहिनी, बूढ़ा के मारा अपने भैया का रखिए बांधे ना जाई? रखिए बांधे तो हम जाबे करब बहिनी। यही मारे बहिनी आज बहुत सबेरे उठ गए हैं। हाँ बहिनी, 3 बजे उठ गए रहन, सब काम निपटा दिहन, घर दुआर साफ कर दिहन, कपड़ा लत्ता धोए दिहन, और साग सब्जी तो काल ही मंगाई ले रहे हैं एक जने से, लाके धई दे हैं। अब झटा झट चली बहिनी बनाई ली, और समकेरे पहुँच जाई। तने बहिनी दिन भर अपने नैहरे में रही, फिर संझलौ के एकदम अंधियारे चली आउब। का करी बहिनी, हमरे मालिक बड़ा गुस्साहा हैं। हाँ, रुपया पैसा बहुत बा उनके बहिनी, लेकिन घमंड बहुत ज्यादा बा। अपने आगे बहिनी केहू टेवते नाय, जानियो नाय। एक दुइ रोज हम रह जाई नैहरे में तो कमे बनाए नाय सकते, खाना बनाए खाए नाय सकते, अपने अम्मा के नाय खवाए सकते, खवाए सकते बहिनी, लेकिन करते नाय, रिगिर के मारा। हाँ, गुस्सा तो इतनी लागत है बहिनी कि यह मन कहत ना कभो कभो धोई दी, लेकिन तब के सोची थी कि जाए दिया बहिनी, अपन घर हुए रहे कि यही बाटे, का दुनिया भर का बवाल करी है। नहीं तो देखत हो बहिनी, यही हमरे गाँव देश में एक एक बहिनी दीदी लोग हैं, उनके सबके मनसेधू दारू पियत हैं, मारत हैं, गरियावत हैं, और कमाई के नाई लावत हैं, तौने पर गुजर बसर करत हैं। तो बहिनी हमार तो कमाई के लावत हैं, सब कुछ हजे हजे बा बहिनी, ना खाए के कमी बा, ना पहिरे के कमी बाटे, खाली है गुस्सावा बा, घमंडवा उहे बा बहिनी, और कौनो दिक्कत ही नाई ना। नैहरे नाई जाए देते बहिनी जल्दी से। हाँ, नैहरे के नाम ना ली बस, बाकी कौनो दिक्कत ही नाई ना, चाहे जैसे रही अपने घरे में। मारे हम कुछ ना बोलित बहिनी, सोची थी कि हारे गारे लेके जाबे करत है, शादी ब्याह परे तब लेके जाए बहिनी, त्योहार परे तब लेके जात है, चाहे एक दिन की ताई लेके जाए बहिनी, लेकिन लेके जात है, यही इतने में हमें संतोष बा। अच्छा बहिनी, चली हाली हाली बनाई ली, तने जल्दी पहुँची नैहरे अपने। काऊ काऊ भोजन बनाई मोरी सासू, आजु है राखी के दिनवा ना। काऊ काऊ भोजन बनाई मोरी सासू, आजु है राखी के दिनवा ना। आजु है राखी के दिनवा ना। कहा तू त आज पकवान बनाइत, जेका खइहैं मोर बिरनवा नाय। आजु है राखी के दिनवा नाय। कहा तू त आज पकवान बनाइत, जेका खइहैं मोर बिरनवा नाय। ला बहिनी, सब्जी त काट लिहन, अब चली झटपट एका छौंक दी, सब्जी होइ जाए। अब अहरी बहिनी आटा लगाए धई दी, कुकर में दाल डाल दी, दाल होइ जाए, दाल फ्राई कर दी, चाउर छोड़ दी, होइ जाए। अब दन्न से रोटी सेंक दी बहिनी, तीन चार जने त हई बहिनी, दू दू रोटी सब खात हिन, सात आठ रोटी बनाई दी, काम खतम। तब के बहिनी नैहरे से लौट के आउब, त की जान संझा ले हमार नंदी वंदी आए रहे, तब बढ़िया पूड़ी उड़ी छानब, बनाउब नीक नीक। अब बहिनी सादा सादा बनाई दी, बढ़िया रहे। सादा खाना ज्यादा खाए के चाही बहिनी, ना यहू जून पक्का पूड़ी सूड़ी बनाई लिया तो यही जून पेट गड़बड़ाई दिया तो संझा खाए में मजा ना आए। अब ऐसे बहिनी हमरे नंद वंद यही जूनी अइहैं ना, अइहैं संझा के सब, तो संझा बढ़िया गरमे गरम बनाउब पूड़ी उड़ी ताजे ताजा। चली बहिनी झटा झट बनाई, सोचत हई केतनी उतैली बनी जाए आज खनवा। करैया गैसिया करैया धरते भर में सब्जिया चुरी जाए। इतना खुशी बा बहिनी ना कि हमरे खुशी ठिकाना नाई ना। हाँ बहिनी, साल भर के बाद राखी बंधन आए बा, जात ही अपने भैया के रक्षा बंधन बांधे। तो खुशी तो होबे करब ना। सब्जी छौंक देहन बहिनी, एहरी दाल चढ़ाई देहन, होई गए। अब दाल फ्राई कर दी झट से, अब फटाफट बनी जाए। मलकिन, ए मलकिन। ए बापा रे बापा, आइ गए का? हाँ जी, का बा? कहत हई, कहत रही अपने नैहरवा जाए का, जाबू? और नहीं त का, जाब ना त का, कैसे रखिया बांधब अपने भैया के? अरे हर साल ये त जात हू राखी बांधे अपने भैया के, एक साल ना जाबू त कौनो अकाज होई जाए? कह दी अबकी राखी वाखी बांधे जाए का, वैसे हमका टाइम ना है ना ज्यादा। ऐसे ना कहा जी, वैसे साल भर में एक्को दाएं रोजी ना होत नैहरे जाए का, कम से कम राखी बंधन के बहाना तो चली जाई। बड़के भैया खिया भैंस बच्चा देहे रही, इनरी खाए बलाए रही, तब ना जाए दिहा हा। तो कम से कम रखिया बांधे तो जाए दिया। अच्छा ठीक बा, ठीक बाटे, लेकिन दिने भर में बांध के, दिने भर में लौट के आवे के बा, ना हुआँ मुँह ना बावे कि हम रुकबे। अच्छा ई बताओ, आज तक ले कबो हम नैहरे जाए के नाटक करे है कि हम ना चलबे? आप हमका लइके चला, हम अपने भैया के राखी बांध दियब, 1-2 घंटा बोल बतलाए लियब सबसे, ओकरे बाद संझा ले लौट आउब। हाँ तो ठीक बाटे, तैयार रही, अबे हम आवत है कुछ देर में, फिर लइके चलबे, छोड़ आउब। छोड़ आउबा? ए हाँ, उहे मने चलबे लइके, साथे लइके आउब। मन कहे तो छोड़ दिहे, एक आध दुई रोज रह लियब, एक दिन बड़के भैया खिया, एक दिन छोटके भैया खिया, ओकरे बाद आया, लियाई लाया। बाय नहीं हुक्का यसमो, रहे दी, हम लइके जाबे न करब। आहि रे मोरी मैया, लागत बा कमवे गड़बड़ होइ जाए का? अच्छा, अच्छा, ठीक बाटे, रुकब ना हम। साथे लइके चला, साथे लइके चला आया। अब तो लइके चलबा? चला लइके चलब साथे और राखी बांध के साथे चली आयु, तब भले लइके जाई। चला फिर ठीक बाटे, हम खाना वाना बनाई दी झट से, ओकरे बाद रेडी होइ जाबे। आ तू चला आया टाइम से। हाँ, हमें ज्यादा काम नाहीं ना, बस आधा घंटा में लौट आउब और तब तक तैयार रहियो। चला ठीक बाटे, आधा एक घंटा में हम तैयार होइ जाबे। चला बहिनी, कम से कम लइके जाए ताए कन्हुआई गे। अब चलत है फटाफट, सब काम कइ लियब, झटाझट खाना वाना बने के धइ दियब, अब फट से रेडी होइ जाबे। अब बहिनी खाना वाना बने के धइ दिहन, अब जाए तिनची साड़ी वाड़ी पहिर ली। हाँ, नैहरे जाती बहिनी सिंपल साड़ी पहिर लियब, घूघुट फूघुट ना काढ़ब। ये बहिनी, कपड़ा उपड़ा पहिर के रेडी होइ गए, ऐसे सिंपल साड़ी पहिर के जाबे। का बताई बहिनी, हाली हाली साड़ी वाड़ी तो पहिर लिहन, तिनची थोड़ बहुत मेकअप कइली। नैहरे त जाए के बा बहिनी, कवन हियाँ ससुरारी आवत है, मेकअप वेकअप जरूरी बाटे। हाँ, वैसे चलत है हल्का फुल्का मेकअप कइली बस। का भा मलकिन, तैयार भयू? अरे आइ गया जी। हाँ, तैयार होइ गए है जी, बस थोड़ी मेकअप वेकअप करे जाते रहे। देखा, हमें टाइम नाहीं ना, और चले के होए चला, नाहीं तो फिर यहीं बैठ के मेकअप करियो, हम लेके जाबो अब ना। अरे बिंदिया तो लगाई ली मथवा मा, थोड़ी सेंदूर लगाई ली, बस चली, और कौनो मेकअप वेकअप ना करे। हाँ तो जवन करे के होए जल्दी करा, नाहीं चला वैसे। भवानी पारे जाए बहिनी, मेकअप ना सैकअप। हाँ, नैहरे तो जाते चलत है, ऊपर से बिंदी डाल लेबे, अब वहीं कहूँ राही में लगाई लेबे। अब कुल सर सामान ले है, चली धैली, पर्स ले ली, बस, बस 5 मिनट रुका, हम पर्स लेके आवत है। हाँ, हाँ, ठीक बा, जल्दी लेके आवा। जाए बहिनी, बैग वैग लेके निकल ली, नहीं तो चढ़ाई जइहैं तो लेके जाबे न करिहैं, जवन मनई है। तनी जल्दी आवा, हमें फुर्सत नाहीं ना इतनी। ये इतना अकतान काहे हया? अब पर्सिया तो लियाई दिया। ए, तुहें पता बा ना कि अब सेकंड टाइम में हमार बहिन वही नहीं है, तो चली वहीं तुहें लेके बैठा रही, तो 10 घंटा चलबू बहिन, उतना टाइम लागे जाए में, फिर आवे में, कुछ देर वहूँ रुकबू। अच्छा चला, हम तैयार हो गए, चला। और ज्यादा टाइम लगायु ना हुआँ, ना वहीं बैठ जा तो उठाई ना आवा। फटाफट रक्षाबंधन बांधियो, हाल चाल पूछियो, ओकरे बाद फिर चली आयु। अच्छा ठीक बा, ना लगाओ ज्यादा टाइम, चला अब लेके। सुना मलकिन, चलत तो हई, लेकिन हम तोहरे बड़के भैया खिया ना जाब, मनी छोटके भैया खिया जाब। ई काहे का जी? अरे हम सब गरीब मनई अहइ, ना बैठक जगह बा, ना उनके घरे उठे के जगह बाटे, कहाँ जाए के हुआँ बैठब? और छोटका जने अहइ भाई, कुछ संपन्न अहइ, बैठे उठे के जगह बा, उनके घर द्वार अच्छा बना बा, तो वहीं हम रहब। और तू जाके अपन राखी वाखी बांध के आयु। अच्छा, अच्छा, ठीक बा, चला पहले लेके चला, तब देखा जाए। देखा ना जाए, हम उनके खिया ना जाब तो ना जाब, पहले बताई दिया था। अच्छा ठीक बाटे, चला लेके पहले। देखा था कैसे कहत है बहिनी। अरे बहिनी, अमीर हुए चाहे गरीब हुए, भाई तो भाई हुआ थे। अब अमीरी गरीबी से थोड़ा हमरे भाई बहिन के प्यार खत्म कम होइ जाए। का दुनिया में बहिनी सब एक बराबर बाटे? सब एक बराबर नाहीं ना। केहू के ऊपर दुख बा, केहू के ऊपर सुख बा, केहू अमीर बा, केहू गरीब बाटे। त ई नाहीं ना कि जे गरीब बाटे, जे दुखी बाटे, त ओसे कौनो मतलबे न रखे। लेकिन बहिनी, हमार आदमी ना हमसे एकदम अलग टाइप का है। इनके बहिनी रुपया बा, तो खाली वही रुपया घमंडे में रहत है। सोचा थे जैसे हम हई ना, वैसन सब बाय। जाए बहिनी, जल्दी ना चढ़ुआए जइहैं। राखी बान्है आवत बाटी भैया तोर बहिनिया, राखी बान्है। राखी बान्है आवत बाटी भैया तोर बहिनिया, राखी बान्है। हो बड़ा करो इंतजार तब आवई त्योहार, मन हर्षित बा, हर्षित बा। राखी बान्है आवत बाटी भैया तोर बहिनिया। हो बड़ा करो इंतजार तब आवई त्योहार, मन हर्षित बा, हर्षित बा। राखी बान्है आवत बाटी भैया तोर बहिनिया। का रहिया भरे में अलार्म बजावत चला दिहायु, शांति से नाहीं बैठ पावत हयु का? तू तो झूठा ही जरी जात है। अरे भैया के राखी बान्हे जात हई, खुशी हई, गाइन लियत हई तो का होइ जात बा तोहार? हमरे का नाम डीजे न बजावा, अब्बे वहीं अपने भैया के पहुँची तो वहीं डीजे बजायु। सरहद में आइ गएन, जाने? तोहरे ससुरारी सरहद में रहेन तो तोहार चलत रहा, अब नैहरे सरहद में आइ गएन तब हमार चले। हम अपने मन का करब, गाउब। सुने क होए सुना, नहीं काने में लीड लगाई लिया। ए, नहीं तो बहिनी हर चीज में रोक टोक, एका ना करा, वका ना करा, हंसा ना, गावा ना। अब गउबा ना करी, त्योहार आए बा तब इनके मारा। अरे धुकुर धुकुर जीव करे खुशिया का झउआ, रक्षाबंधन कई त्योहार आवा भैया। हाँ? अरे धुकुर धुकुर जीव करे खुशिया का झउआ, रक्षाबंधन कई त्योहार आवा भैया। अरे चल के बजरिया से राखी देवाई दा, राखी देवाई दा, हो राखी देवाई दा। अरे छेना रसगुल्ला मिठाई दियाई दा, छेना रसगुल्ला मिठाई दियाई दा। अरे नैहर मा जातई बाढ़े मोरऊ भउआ, रक्षाबंधन कई त्योहार आवा भैया। हाँ, हाँ, नैहर मा जातई बाढ़े मोरऊ भउआ, रक्षाबंधन कई त्योहार आवा भैया। एकै मुँह ना बंद होए। अब हमही खूब तेज गाड़ी चलाई, जल्दी पहुँची, कम से कम लाउड स्पीकर इनके बंद होए। ए, नहीं तो भनन भनन लगाई है यही काने में। अब ससुरारी पहुँच गया है, कुछ बोली ना सकित, बोले बदनामी न होए। अब तब नैहरे में पहुँची न गई, न भाव न मिले इनके। अब तो हमहिन के सुने के पड़े इनके। चला चौराहा, गाड़ी रोका। गाड़ी रोकी, का करबू गाड़िया रोकाई के? पैदल जाबू का? अरे रक्षाबंधन हुए, जाती अपने भैया के राखी बांधे, तो का ऐसे छूछे चली जाबे? मिठाई उठाई खरीदबा कि नहीं? अच्छा, मिठाई खरीदे के बा। तो चलो मिठाई खरीदा, रक्षाबंधन खरीदा, और चार ठो लड़का बच्चा है, उनके सबकी ताई कुछ खरीद ली कि वैसे छूछे हाथे चलबे? हाँ तो चला कि एक पौवा मिठाई ले लिया दू जगह ही, और 10-10 रुपया वाली राखी खरीद लिया। का कहे? एक एक पौवा मिठाई, एक एक पौवा मिठाई का आँखी में लगावे के ताई लेके जाबे? इतना रुपया कमाता है, का करबा? कुल आगी लगा के बरबा का? ना, एक चली फूंक दी का कुल? कान खोल के सुन लिया, एक डिब्बा काजू पिस्ता का मिठाई और एक डिब्बा छेना का, बड़के भैया खियाता है, और एक डिब्बा काजू पिस्ता का डिब्बा और एक छेना का, छोटके भैया खियाता है। और बढ़िया ढाई, पाँच, 500 वाली रक्षाबंधन, 250 वाली ना तो 200-150 वाली तो लेबे करबे। अरे बाप रे बाप, कुल रुपयवा हमार फूंक देबू का? के तू ताई कमाता है, सलिया भरे में एक दिन फुकावत है, रोज रोज ना फुकाई, तू जाने कि ना? चला भाई, चला खरीदा, का करे के बा, आज तो तोहरे राज बाटे। तो का, आज रक्षाबंधन होए, आज हमरे राज बा, जितना कही उतना करा। अरे दोनों भैया के लड़का छोट छोट हैं, खिलौने उलौने ले चला खरीदवाई दिया। एक काम न करा, चला पूरा बजरिया खरीद ली और ले चला धई दी अपने भैया के उठाई के। अरे आज तिनची कुछ खरीदे का कह दी थी, तोहार तो जैसे लागत करेजवा निकल के बहरे आइ जात है। नाही तो तुका लागत पैसा पियड़े फरत है ना, मेहनत से ना कमाई जात। हमका ज्यादा गर्मी ना दिखाया रुपया के, बता दिया था। हाँ, पैसा कमात है तो हमहू मेहनत करी थी। का करत हू तू? बनावा खा और मजे से घर ही में सोवा। अच्छा, एक दिन तू ही घर रहते, मंजते, धोते, बनौते, खवाते, कपड़ा लत्ता धोते, घर के साफ सफाई करते, बूढ़ा सेवा पाती करते, गोरू बछरू देखते तो पता चलत। एक बात जान लिहा, रुपया के धमकी जिन दिहा, हमका बताइ दिया था। कानून लागू होइ गवा, जितनी मेहरारू घर में काम करत हैं, सबका 30-30 हजार रुपया मनसेधुन देइहैं कमाई के सैलरी। 30 हजार रुपया महीना लिए लागब ना, तो लिदियो पटवा निकल आए तोहरे का, जान लिहा। अरे भगवान, तुमका के बताए दिहिस नियम लागू होइ गवा? काहे, हमें ना पता चले का? हम मोबाइल ना चलाई, हम ना टीवी देखी का? हे भगवान, लागत बा इंटरनेट बंद करे के पड़ी घर के, नहीं तो खतरा होइ जाए हमारी ताई। बंद करा इंटरनेट, तोहरे ना इंटरनेट हम बंद कर दी। जौन खरीदे थे फटाफट खरीद लिया, बहुत टाइम ना लगाई। चलते पहले बजरिया में पहुंची, दुकनिया में हाली, तब ना जल्दी खरीदब। ए, नहीं तो रहिए माँ से कहा था जल्दी खरीद लिया। तुसे पहले न कह दे है ना, उन्हें छोटकू खिया जाबे हम, बड़कू खिया जाबो अब ना। अच्छा ठीक बा महाराज, पहले चला केहू घरे चला, पहले चला बाजारी मिठाई उठाई खरीदी, कुल सामान ली, तब वही लागे चला। हाँ, सब सामान खरीद लिया, ओकरे बाद डायरेक्ट हमनी छोटके जने खिया चलबे। उनका घर दुआर बना बा, अच्छे से संपन्न है, उन्हीं खिया हमार स्वागत सत्कार हुआ था बढ़िया, उन्हीं खिया हम चलबे। बहुत ही खुराफाती इंसान है, एक बतिया केतना दाई कहा बा। नहीं, नहीं, बताए दी, नहीं तो हुआँ जिद्दी आयु जिन कि नहीं चलबे करा, चलबे करा। अच्छा ठीक बा महाराज, चला भूतनाथ। गड़िया रोकबो करबा कि डायरेक्ट घुसाई देबा घरहिन में? अरे हाँ, हाँ, रोकत हई। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी। जरे जाए बहिनी, मारे खुशी के हमार गटइये बैठी चली जाती बा। ए नहीं तो लागत बा आज गौनइयो न गाय पाउब अपने भैया के राखी बांधत के। अच्छा तो भवा, कम से कम तोहार डीजे तो बंद रहे। बोले जिन, तोहरे नजर लागी बा, तबे हमार गटई बैठे चली जाती बा। बड़ा टोनहा हया तू। अच्छा देखा, कहाँ है तहार छोटकी भौजी? देखात नाय है केहू। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी। अरे बिट्टी, आई गई। आवा, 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 आवा। तोहरा इंतजार हम करत रहन कब्बे से। कहत रहू बिट्टी, बड़े सबेरवे चली अउबे। यही मारे हम अपने नैहरे नाई गएन। हम कहन बिट्टी आवत यहाँ, राखी बाखी बांध दे अपने भैया के, तब वही लागे हमहू जाई। अरे भौजी, हमहू सोचत रहे एकदम भिनौखवे चली जाई नहाए धोए के, लेकिन जानती न हऊ बूढ़ा हमार जलापा होइ चुकी हैं, कुछ कह धइ पउबे नाई करते। तो हम कहन लावा खाना वाना बनाइ के धइ दी, तब वही लागे जाई। नाई, नाई, भले केहू बहिनी पुरनिया मनई हुए, उनके देखभाल पहिले जरूरी बाटे। रक्षाबंधन त पूरा दिन चाहे जब बांधा जाए। हाँ भौजी, वही के मारा त कुल काम वाम कइके निपटाई के चली आवत है। अरे भौजी, अबहीं 9 बजत बिया। हाँ, हाँ बिट्टी, ज्यादा टेम नाई भय बा, अबहीं आई गई समय से, अपने भैया के बांध दिया, तने दोपहरे ले हमहू चली जाई अपने नैहरे। कहाँ है भैया, बलौती ना, हाली से बांध दी रखिया। अरे बिट्टी, इतनी दूर से आवत हऊ, पहिले बैठा, कुछ नाश्ता पानी करा, चाय वाय पिया, तबही लागे बांधे राखी वाखी। नाहीं रे भौजी, नीरे जला रहि के अपने भैया के राखी बांधी सी हर साल, तब अब की चाय पानी कैली। पहिले अपने भैया के राखी बांधा, तबही लागे चाय पानी होए। अला भैया का कहाँ है? अरे हमार नंदुआई आए है का बहिनी? हम तो देखबे नाहीं कियन। आए, आए है, जा करा स्वागत सत्कार अपने नंदुआई। राम राम भाभी जी। राम राम नंदुआई जी, राम राम। और कहा, भले हाया? हाँ भाभी जी, ठीक है आई। आप ठीक हईन? हाँ नंदुआई जी, हमहू एकदम चकाचक है। खड़ा काहे है नंदुआई जी? बैठा, बैठा, बैठा। अरे सरहज जी, साले साहब कहाँ हैं? कहूँ बाहर वाहर भेज दिहू का वनका? अरे नाहीं नंदुआई जी, कहाँ बहिरे जइहें? आज रक्षाबंधन हुए तो उनका बहिरे हम जाए दिया भाई? बहिरे गवा रही है तब हम बलाई ली थी। हम कही थी कि एक जनी तहार बहिन यहाँ है, बेचारा वही है राखी बंधन बांधे, आ तू घर ही न रहबा तो केकरे राखी बनिहै? रुपया तो जिंदगी भर कमाए के बाटे, रुपया जितने कमाए उतने कम रहे, लेकिन त्योहार अगर छूट जात है ना तो भाई बहिन का प्रेम अधूरा रह जात है साल भर की ताईं। हाँ भाभी जी, बात सही कहत हयू। अच्छा बुलावा साले साहब का जल्दी, और राखी वाखी बंधाई लिए तो उन्हें हमहू लेके जाई जल्दी इनका, काहे से हमारो बहिन अवैया है राखी बांधे। अरे का कही नंदुआई जी, रक्षाबंधन के एकदम बहार चलत बा। तुहू अतकाने है, लइके जवैया है, अब हमहू अतकाने है, जान लिया। जल्दी जल्दी बिट्टी राखी वाखी बांधे, फिर हमहू जाई अपने नैहरे। खड़ी होई के का करे दी हो भौजी, बलाऊ तू ना हमरे भैया का? हाँ बिट्टी, बैठा तू, हम बला के लइके आवत ही तोहरे भैया का। हम बैठा बैठा ना भौजी, तो पहले भैया के बला के लइके आ। ठीक बा, बलावत है। अरे बैठ जा भगवती माई, कि खड़े रहबू आज? थकी गवा है ना तू, तू बैठा, हम अपने नैहरे आए हैं, नैहरे में हमरे थका नाहीं लागत, तोहरे घर ही टहल करत करत थक जाई थी। हाँ, हाँ, तोरे नैहरवा में तो तोरी ताईं राजगद्दी लाग रहत बाई, नैहरवा में राजगद्दी बैठी रहा, तू कहाँ टहल करत ही? देखा, आज रक्षाबंधन हुए, हम झगड़ा करे के मूड बनाए है, यही लिए हमरे मुँहे जिन लागा, नहीं अब त्योहार जगाए दिया झूठ है। लिया बिट्टी, पकड़ लाए तोहरे भैया का, बान्हा राखी। का रे बिट्टी, भिनौखे से तोहरा इंतजार करत है, अबहीं तय आवत है। का करी भैया, घरहू कुछ काम धंधा रहत दुनिया भर के, कुल निपटा के तब आयन। चला ठीक बाटे। अरे जीजा आए है, राम राम जीजा। राम राम साले साहब, राम राम। बैठा बैठा, खड़ा काहे हया? और कहा जीजा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ हाँ साले साहब, हाल चाल एकदम सब चकाचक बा। चला बढ़िया बा। अब आए है जीजा, दुइ चार दिन रहा तब जाया, हरदम आवत है तुरंत भाग लिया थे। अरे अब और कौनो दिन हुआ तो रुकियो जाइत भला, रक्षाबंधन के दिन कहाँ रुकि पाउब? काहे, काहे ना रुक पउबा? हम जात हई अपने मलकिन का इनके नैहरे छोड़ के चला आउब, ओकरे बाद अपना दोनों सब जने रहा जाए और बढ़िया बने कुछ खावा पिया जाए और दुइ चार दिन बढ़िया मौज करा जाए, घूमा टहरा जाए, तब वही लागे जाया। अरे साले साहब, अबहीं हमरो दुइ ठो बहिन रक्षाबंधन बांधे आवत हईन, हम ना रहब तो केकरे रखिया बनिहैं वनहन? या देखा जीजा, फिर वह वाली बात कही दिया। पिछली साल ही आई रहा, तब्बो यह काम कई के आई रहा। अरे अपने दीदी उदी के पहिले न बलाई लिया करा, आके राखी वाखी बांध दिया करा, तब हियाँ आवा करा। हाँ, वही तो, तब नहीं आवा तो दुइ चार दिन रहा। अरे भाभी जी, दिने भर की ताई चला आई तो वह बहुत बाटे, कहाँ इतना मौका बा आवे का? दिवाली वाली में छुट्टी हुए दुइ चार छह 10 दिन के, तब मौका निकारब तब आउब। चला ठीक बा जीजा, वादा करत हा, आया जरूर। हाँ, हाँ, आउब साले साहब, आउब। अच्छा, खड़ी का होई मलकिन, रखिया बांधा अपने भैया के जल्दी, तौने जल्दी चला जाए घरे। ने ले भौजी, यही मिठाई बा, रक्षाबंधन बाटे, रोली चंदन बा, कुल एक ठो प्लेट में सजाए के लाके हमका दई दे। ठीक बा बिट्टी, बैठा, हम लइके आवत है। ले बिट्टी, सजाए के ले आयन तोहर प्लेट। जैसे अकसवा में तारा चमके, हे हो, जैसे अकसवा में तारा चमके, वैसे रहे भैया हमर, बना रहे इनके प्यार हो। बना रहे भैया हमर, बना रहे इनके प्यार हो। मिलई हर जनम मा हमका भाई बनी के, चमकई भैया हमार सितारा बनी के। मिलई हर एक जनम मा हमका भैया बनी के, भैया चमकई दुनिया मा सितारा बनी के। अरे तनी उतैली के रहा मलकिन, केतना देर ले डीजे बजउबू? का जीजा, तुहूँ एकदम भारू केहे हया। एतना दिन के बाद हमार बहिन आए बा, कम से कम अच्छे से रखिया तो बान्हे दिया। हमार भैया बैठा है हमरे सामने, हमार भौजाई खड़ी बा, यही लिए कुछ इज्जत करत है। और ज्यादा नौटंकी करबा ना तो फिर हम जाबे न करब। और तुहें ज्यादा अटकाई हुए तो चला जा, जा अपने दीदी से राखी वाखी बन्हावा, जब हमार मन कहे तब आउब। लिया, सुन लिहा जीजा, अब सही होइ गया। अरे नाही साले साहब, जैसे अब हमरा बहिन वहिन सब आवाइयाँ हईन, अब अइहैं तो इहे कहिहैं कि हमरे सब आयन तो इनके सब भाग गए ससुरारी, अब लौटते ना आए हैं 1 घंटा। अरे जीजा, आज रक्षाबंधन हुए, सब जे बहिन जाए अपने भैया के राखी बांधे का तुरंत चढ़े गोड़े जाए, चढ़े गोड़े चला ना आए, थोड़ बहुत टेम तो लगबे करे ना। नाही, अब केहू हवाई जहाज होई गवा बा, भुर्र से उड़ के चला आए, भुर्र से उड़ के चला जाए। वैसे भी तहार दीदी उदी आवत यहाँ का बांध के तुरंत चली ना जइहैं हमरी खान, आवत यहाँ 4-6 महीना, 10 महीना रह के तब जइहैं, जाने इतना अतका जिन। अच्छा बहिनी, गुस्सा जिन जीजा के ऊपर, त रक्षाबंधनवा बांध। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे रक्षा के बंधन को निभाना। मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। लिया भैया, मुँह खोला, छनवा खवाई। अरे वाह बहिनी, तैं तो रसमलाई लइके आए है। और नहीं तो का भैया, अपने भैया के ताईं लौकल सौकल मिठाई लइके आउबे। खा भैया खा, नहीं रसा चुई जाए। लाओ लाओ बहिनी, खाई, लाओ लाओ। हाँ। लिया भैया, तोरे राखी वाखी बांध दिहन, अब जाई बड़के भैया के बांधी आई। अरे बिट्टी, ऐसे कैसे चली जाबू? पहले चला कुछ नाश्ता पानी कर लिया, कुछ खाए पी लिया, तब जायू। अरे नाही रे भौजी, ई बताओ, छोटके भैया के दूसर भाव देखी, बड़के भैया के दूसर भाव, ई हमरे अंदर स्वभाव नाय न भौजी। अब नीरे जल रह के अपने छोटके भैया के बांधे है, त नीरे जल रह के अपने बड़के भैया के बांधब। पहले अपने दोनों भैया के राखी बांध दिया, तबे हम आज पानी गरासब। चला बहिनी, अच्छी बात बाटे, तोहरा यस बहिन सबके रहे। अच्छा, 2 मिनट रुका बिट्टी, हम आई गए। हाँ मलकिन, ला आवा, नेग चार दिया हमरे बहिन का। हाँ हाँ जी, सबर रखा, लावत हई। अरे सरहज साहिबा, तंती जल्दी करा, नाहीं लेट होए हमहू का। ई मनई बहिनी सुधरे ना। केतना मिनहा कहे रहन कि नैहरे में हमरे तिनची शांति से रहे, लेकिन ये माने वाला थोड़ा है कि इनका आदत मानी जाए। जब से बहिनी गोड़ धरे है नैहरे, तब से एकदम जीव अकतुआए दिए हैं, जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करा। ये हुआ था बहिनी, बियाह हुए के बाद के जिंदगी, जब सब जनी बहुत छरछरान रहत हू बियाह एक ताए, है नहीं तो। हना लिया बिट्टी, हमरे तरफ से तोहरी ताए। अरे भौजी, ये कई सबका कवन जरूरत रही? काहे ना बिट्टी, इतना दिन के बाद आए हो नैहरे अपने भैया के राखी बांधे, तो काहे ना जरूरी बात? ना लिया बिट्टी, एका धरा, और कोनो चीज के जरूरत हुए तो बतावा, वहू के व्यवस्था कई दी। ए भौजी, हम अपने भैया के रक्षाबंधन बांधे आए ही, तूसे गिफ्ट लिए ना आए है जानियो। हम जानत हई बिट्टी, लेकिन अब उतनी दूर से आए हो साल भर के बाद रक्षाबंधन बांधे अपने भैया के, तो हमारा तो कुछ फर्ज बनत है। देखा भौजी, आप सबकी दुआ और आशीर्वाद से हमरे कौनो चीज की कमी नाई ना, ना खाए का ना पहिरे का। तो ये का सब का करबै, का करे इतना रुपया पैसा दिया था यो? ए बिट्टी, तोहरे चाहे जवन हुए, चाहे जितना भरा जरा हुए, लेकिन हम नैहरे आए के बाद में बहिन बिटिया ऐसे ना विदा करे के चाही छूछे हाथे। त लिया बिट्टी, जवन हमरे आटा जरूरत बा, तवन लइके जा। अरे यार, जवन दिया था तवन लिया, जल्दी करा। क्यों बहिनी, ए मनसेधू के बोले बिना रहाइस नाय बा, इनके ज्यादा लाला परा रहत है। बहु लालची इंसान है बहिनी, सोचत होइहैं ऐसा ना हुआ कि फुरई ना लियाए। जल्दी करा जल्दी, अबहीं कहो भैया खिया जाबू 10 घंटा, अब वहू लगाउबू। अच्छा लाओ भौजी, जब तोर खुशी बाटत लाओ लैली, अब जाई बड़के भैया के रखिया बांधिए। हम तो कहत रहन बिट्टी, आए हो त का 2 रोज रहती तो जाती हो, हमहू जाब त अपने खिया से रखिया बांध के चली आओ, अपन 2-4 दिन बोला बतलावा जाए। कैसे रुकी भौजी, बूढ़ा हमरे हरदम परेशान ही रहथिन। चला कौनो बात ना है ना बहिनी, अपन घर दुआर सवाचा, अपन सास ससुर सवाचा, अच्छे से रहा, और का चाही। चल ठीक बा भौजी, जात हई, जाई बड़के भैया के बांधी दी, तब फिर वही लगे चली जाबे। का का कहू बिट्टी, अपने बड़के भैया के राखी बान्हे जाबू? चुप रह तू बिट्टी, इनके बान्ह दिही, अब नेक चार पाए गयू, लइके चली जा। अब उनके दुआरी का बेइज्जती करावे जाबू? ऐसे काहे कहत है भौजी? ए बिट्टी, तू चली जा भले राखी बान्हे, लेकिन कौनो मान सम्मान हुए ना हुआँ तोहार, और न तुहे कुछ दियबै लियबै करिहैं, बस खाली जाबू और लौट के चली अउबू। हाँ, तो बस हमार कहा माना, चुपाई मार के जौन हम लेहे देहे हई बहिनी, लइके जा अपने घरे। ना झूठा एक पौवा मिठाई और एक ठो रक्षाबंधन तोहार फोकट में चला जाए। गजब बात करत हऊ भौजी, हम अपने भैया लोगन से रक्षाबंधन का मोल भाव थोड़ा करे आए हई कि हमका देइहे लेइहे तबे हम राखी बांधब। देखा बिट्टी, तू कहा चाहे जवन, लेकिन नैहरे आवत बा मनई राखी बांधे, कुछ लालसा लइके, कुछ आशा लइके कि जाते अपने भैया के राखी बांधब तो हमारे का काठू लुगा कपड़ा मिले, रुपया पैसा मिले, दान दक्षिणा मिले, इदाई बिदाई मिले। जेकरे घरे जाए तू कहती हऊ ना, ओकरे घरे तुहे एक लोटा पानियो न ढंग से मिले, त का इदाई बिदाई तू आशा करबू? चाहे जवन हुए रे भौजी, हमार भैया हुए त हम राखी बांधे जाब। चला ठीक बा बिट्टी, जब तोहार ना जीव मानत बा त जा, बाकी जाबू त पछताबे करबू। चला ठीक बा भौजी, कौनो बात ही नहीं। तुअर भौजी काव कहती रही बिट्टी? कहती बा अपने बड़के भैया के राखी बांधे ना जावे, कुछ देइहे लेइहे ना। अरे बिट्टी, त यके कुकुरिया कहा जिन माने, त भैया के राखी बांधे जाए। काहे से बहिनी, अपने सब भाई बहिन होई, अपने सबके प्रेम व्यवहार बना रहे त दुनिया बनी बाटे। एनहन त हइये है नाग लगौनी, चाहे अमीर हुए चाहे गरीब हुए, लेकिन हमार भाई हुए और तोहरो भाई हुए बहिनी, तू राखी बांधे जरूर जाई। यही काम, ये तो बहिनी पटीदारिन होई गए हैं, देखे जरथिन हमरे भैया भौजी का। नहीं, नहीं भैया, हम जाब अपने भैया के राखी बांधे। ठीक बा बिट्टी, जा भैया के रखिया बांधी आओ, तब आए अपन खाए वाए ले खाना वाना, तब जाए। अच्छा ठीक बा भैया, जाए पहले रखिया बांधी। चला उठा, का बैठा है 1 घंटा? कहाँ उठी? तूसे हम कहि दे रहे हैं ना कि हम तोहरे बड़के भैया खिया ना जाबे, हम यहीं रहबे, यहीं अच्छी व्यवस्था बाटे बैठे उठे का, यहीं बैठब। वहाँ कहाँ जाई मड़ई सड़ई में, कहूँ न बैठे गल्ली हुए न टूटई टूटई खटिया हुए, बैठब खटिया में टूट जाए। का बात करते हैं जीजा, ई बतावा, हमरे खिया आए है, अब हमरे बड़के भैया खिया ना जाबा तो उनका कितना दुख हुए कि देखा उनके खिया आए रहे, हमरे खिया ना आए। बात का समझा करा, अमीरी गरीबी अपनी जगह बा और रिश्तेदारी अपनी जगह बा। हम तो यह कहब कि आप जाएं हमरे भैया के दुआरी, नहीं हमरे भैया भौजी के बहुत तकलीफ हुए। ये न के उछिन्नी गाड़ू के बहुत अपने भाई भौजाई के चिंता रहत है। अरे भैया जिन कुछ बोला ना, भौजी झगड़ा कैले तुमसे। देखे बिट्टी, कहत नाहीं है, पता नाहीं काहे कुकुरिया हमरे भैया भौजी के देखे जरत है। तो ऐसे कहत है बहिनी, अगर हम अपने भैया भौजी के कौनो प्रकार से मदद करे चाहित ही ना, तो ई कुकुरिया हमका करे नाहीं देते। ए भैया, ई सब खाली कहे वाली बात है। अगर तुमका अपने भाई से, अपने भौजाई से हमदर्दी हुए ना, तो बहुत रास्ता बाटे मदद करे का। कौनो जरूरी ना ना भौजी से बतावा तबे मदद कर पउबा। सही कहत है रे बिट्टी, हम तो झूठे ऐसे डराई थी, ऐसे बतउबे ना करा करी, कौनो हेल्प करी तो। और का भैया, आजकल तो ऑनलाइन का जमाना बा, चाहे जितना पैसा मनई दूसरे के दई लई दिए, केहू जानत बा? सही कहत है बिट्टी, भाई तो हमार सग हुए, हमार खून हुए, मेहरारू तो बाद में आई बाटे। अच्छा भैया, तोहरे जवन समझ में आए तवन किहा। अब जाई हम बांधी आई अपने भैया के राखी। अरे उठबा, अब चलबा कि बैठे रहबा कि जाम होई गया खटियावा में? चला भगवती माई, हमका ना पता बाटे तू हमका लेहे बिना जाबू ना। जानत हा तब काहे ना चलत हा उछिन्नी गाड़ू, चला। अरे गरियाव जिन रे बहिनी जीजा का। चुप रहा भैया, ये जब तक दुई गाली सुन ना लेते तब तक कौनो काम ढंग से करते ना है। चला, चलत तो हो अपने बड़के भैया खिया लबलबान। अब देखित का लदाई दिया थे तोहार भैया, न कुछ मिले का न मिलावे का, झूठे जाती है एक पौवा मिठाई और रक्षाबंधन वेस्ट करे। चले खुए तो मुंह बंद कइके चला, नाहीं कहा टिया पुआ चिपकाई दी। काहे, कौन जरूरी बा उनके रक्षाबंधन बांधे का? हाँ, जे लायकदार बा, जे दिए लिए लायक बा, ओकरे बांध दिहू, पाई गयू मतलब भर का। अब का करे झूठे जाती है, जौन पाए है उहो गंवावे। और कहा माना मन के बांधे वांधे जिन जा, और लौट चला घरे, कुछ पौबू औबू ना। हम कहत हई मुँह तोहार बंद रहे कि ना बंद रहे, चुपाई मार के चला। चला नानी, हमार कहा मानी हूँ कभो कि आजे मनबू? चला, हमार कहा थोड़ा मनबू, अपने वाली करबू। एका कुल पाए रहे वहीं धाई दे होती, का देखावनी देखावे ले जात है यू? देखत है बहिनी, इनके उछिन्नी गाड़ू बोले बिना रहाई से नाहीं ना। सोचत है कहूँ ऐसा ना हुए कि कुल सामान अपने बड़की भौजाई के दई दिए। जानी इतना इनके मन में पाप रहत है। अच्छा ई बतावा, लेहे हम हई, गरुआत हा तू? आय? झूठा ही पकड़ पकड़ के हे रहत है। हमार बेटी सबेरहिन से आए हईन छोटकऊ खिया, लेकिन हमरे खिया ना आवत हईन। का जानी अब की हमरे मालिक के रखिए न बनी है। कब से आशा अगोरत रहन बहिनी कि हमार बिट्टी हमरे खिया आई है, लेकिन लागत बा हमार बिट्टी हमरे खिया ना आई है अब की। ऐसे बहिनी, अपने छोटकू केतना हमरे सब अमीरे नाई है, उनकी केतना हमरे सबके रुपया पैसा नाई ना, हम सब गरीब मनई है। अब तो आशा टूट गई बहिनी, हमें लागत रखिया वखिया बांध के हमार बिट्टी चली गई अपने घरे। खाई लिया गऊ माता, जौन पाए हो तौन खाई लिया। अब्बे संझा जाब तो घास काट के लेके आउब तो खाइब। और सोचे रहन आज घासी वासी के ना जाबे, हमार बिट्टी अइहैं, अब अइहैं हइये ना तो का करे रुकबे करी, जाई चली जाई घासी का। ए भौजी, कहाँ भागी है? रखिया न बनउबू का अपने बिट्टी से? अरे बिट्टी, आई गयू? हाँ भौजी, आई गयन। लिया पकड़ा एका कुल तू। हाँ, हाँ, लाओ कुल हमरे कपारे में धई दिया। हम तो डीसीएम होई गवा है। डीसीएम ना, टरक हुआ टरक। चुपाई मार के पकड़े रहा। इतना दिन के बाद आई, अपने भौजी से भेंटबो न करी है, नहीं तो। अरे हमार बिट्टी, तू आई गयू, जान लिया, हमें इतना खुशी हुआ दिया कि तुसे का बताई। हम तो आशा ही छोड़ दे रहन कि हमार बिट्टी अबकी हमारे खियाँ अइहैं। जा भौजी, ऐसे तू कैसे सोच लिहू, हैं? कि हम राखी बांधे ना अपने भैया के? अच्छा भौजी, ई बताओ कहाँ है हमार भैया? बुलाओ जल्दी, रखिया बांधी अपने भैया के। हाँ, हाँ बिट्टी, बुलावत है। वनहु आज कामे वामे पे नाई गवा है। कहिन आज हमार बहिनी आई हमरे राखी बांधे, कहूँ जाब वाब ना, घर ही ना है। बुलाओ भौजी, बांधी रखिया अपने भैया के। हाँ, हाँ बिट्टी, चला बैठा तू, अब हम बुलावत। अरे हमार नंदोई आया है। राम राम नंदोई जी। हाँ, राम राम, राम राम। कैसा नंदोई जी, बहुत कहरा था या। बैठा नंदोई जी, बैठा, बैठा। ई खटिया हुए कि खटवा, कहूँ टूट ही ना जाए, बैठा है। टेंशन ना लिया नंदोई जी, टूटे ना, बहुत बढ़िया मजबूत बांधे से बिनवाए है। मन कहे कुर्सिया बैठी जा। अरे भौजी, कुर्सी उर्सी कहाँ से मंगवाई ले है? ए बिट्टी, हम जानत रहन कि अउबू रखिया बांधे अपने भैया के, और नंदोई जरूर अइहैं। यही के मारा पड़ोसिन खिया से मांग के पहिलवा से लाग व्यवस्था कइ ले रहे। भले मंगाई ले भौजी, तू नंदोई बड़ा नखड़िहा है। अब ना व्यवस्था करी होती ना, तो जाते घरा ताना मारते हमका, कहते तोहरे बड़के भैया खिया गए रहन, उनके कुछ हइये नाई रहा बैठावे उठावे का। हाँ बिट्टी, हम इनका स्वभवा जानी थी, वही के मारा हम मांग वांग के चाहे जहाँ से व्यवस्था कइके लाए के बिछाए है। अच्छा बैठा बिट्टी, हम बलवावत है तोहरे भैया का। हाँ, हाँ भौजी, हम बैठत है, तो बलाओ भैया का। देखे, कहत रहा कि तोहरे भौजी के कुछ हुअबे ना करे। बढ़िया मेज लगाए हैं, कुर्सी बिछाए हैं, पलका बिछाए हैं, और तुमका का चाही? देखत है कितनी व्यवस्था की है। ससुरारी में केतना स्वागत होइ जाए ना, दमादन का मुँह टेढ़े रहत है, सोझ नाई होत कभौ। जल्दी हमार भैया आवते राखी बांधी तन के। अरे बिट्टी, आई गए? हाँ भैया, हम तो कब्बे से आए है, गए रहन पहले छोटके भैया के बांधन, तब फिर हियाँ आवत है। बैठा भैया, तोहरे बांधी रखिया। ए, उठा जा तू कुर्सी बैठा, बहुत कुर्सी बैठक सब किया था, जा। हियाँ हम अपने भैया के राखी बांधब। राम राम साले साहब, और कहा भले हया? हाँ, हाँ, राम राम। भले है, भले है। खाली यही रक्षाबंधन के देखाई पड़ा था, बिचवा में कहियो कहियो चला आवा करा, घूम टहर जा करा। कहाँ हमका टाइम बाटे, आजे चला आयन बहुत बा। अच्छा ठीक बा, अब आए है त का रोज रुकिया, कुछ बने बने खाया वाया त फिर जाया। इतना कहाँ मौका बा हमका, जल्दी जल्दी राखी वाखी बांधे फिर जात है की। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। आज तो रक्षाबंधन होबे करे भाई, तोहरो बहिन वहिन नहीं है राखी बांधे, तो कौनो दिक्कत नहीं ना, लेकिन फिर कभौ आया तो रुके जरूर। हाँ, हाँ, जब कभौ टाइम मिले तो देखा जाए। देखा उछिन्नी गाड़ू केतना घमंड में बात करत है। हमार भैया इतना प्रेम से कहत है, तो मारा ऐठा जात है। घरे चले तब इनके बताई। खाना लिया बिट्टी, पूजा वक्त थरिया, बांधा रखिया अपने भैया के। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। कैसा रिश्ता ये पावन, महीना भी सावन, भैया खा लो मिठाई, बहन लाई है। कैसा रिश्ता ये पावन, महीना भी सावन, भैया खा लो मिठाई, बहन लाई है। हमें ना भुलाना भैया, हमें ना भुलाना, हमें ना भुलाना भैया, हमें ना भुलाना। बहना का प्यार कभी भूल नहीं जाना, भूल नहीं जाना भैया, भूल नहीं जाना। बहिनी तोहरा के कबो ना भुलाइब हो, जबले जियब तबले जनमौ लुटाइब हो। अच्छा जल्दी के रहा, चलक बाटे। अरे नंदोई जी, का आफत के है यहाँ? अबहीं तो बिट्टी अउती नहीं है। हाँ, तब रखिया बांध दिही ना, भई गवा। अब चलें, का करिए, यहाँ बैठी रही हैं। हाँ, हाँ, नंदोई जी, रखिया तो बांधिन दिहिन। जल्दी करा मलकिन, जल्दी करा, हमहू पहुँचे के बाटे, हमार बहिन फोन किहे जात बिया। करिया बहिनी, आजे आए, आजे चली जाबी। अब आए है त का दुइ रोज रुक। का रुकी भैया, देखा त हमारे यहाँ जीव का आफत किहे हैं। अब वस हुआ तो रुकी जाइत भैया, इनके दीदी उदी आवत यहाँ राखी बान्हे, अबे ना जाब तो कहिहैं कि मारे हाई मस्के अउबे नाई किहिन। नाहीं नाहीं बहिन, नैहर तो थोड़े दिन का बा, ससुररिया सब दिन क बाटे। तू जा अपने ससुरारी, अपन फर्ज निभावा, अपने ननद लोगन के स्वागत सत्कार करा। लेकिन सुना बहिनी, कभो भी टाइम मिले तो चली आवा करा, नैहर तोहार हुए, इहो तोहरे घर हुए। हाँ हाँ भैया, जरूर आउब। अच्छा भौजी, अब भैया के राखी वाखी बांध दिहन, अब हम चलबे, काहे से एक जने अटकान है बहुत। हाँ हाँ बिट्टी, चली जायु, 2 मिनट रुका। हे झिनकू बप्पा, हियाँ आवा। हाँ, बैठा बिट्टी बैठा, आवत है 2 मिनट में। पता ना कौन नौटंकी लगाए है 10 घंटा। हैं? एक तो यही भैंस बांधी बा, गोबर भा बा दुनिया भर के, गंधात बा। जल्दी चलती ना हियाँ से भागे। अहो हे मालिक, बिट्टी राखी वाखी बांध दिहिन, अब कुछ खवाए पियावे के रहा उनके सबका। अपने दुआरी यहाँ तो का वैसे थोड़ा भेज देब। वो कुछ हुए तो बनाए दिया मालकिन। का बताई मालिक, कुछ तो हइये नाई ना, उहे चटनी भात बनाए है। अब का चटनी भात खवाई इनके सबका? तो का करी मालकिन, पैसा तो नाई ना हमरे लगे, नाई कुछ मंगाए दीत बजरिया से। कौनो टेंशन में है का हमार भैया भौजी? देखी तो। का बताई मालकिन, पहिले अपने सब इतना संपन्न रहन, रुपया पैसा सब कुछ रहा। जब जब हमार बहिनी आवत रही तो खाली हाथी वका नाई भेजत रहन, सब कुछ लई दई के साड़ी कपड़ा खरीदी, गहना गुरिया खरीद के दियत रहन, रुपया पैसा दियत रहन। लेकिन अब की साल इतना कंडीशन खराब होइ गवा अपने घर के कि कुछ समझ में ना आवत बा। पता ना केकर नजर लाग गए कि सारा काम धंधा धीरे धीरे सब चौपट हुआ चला जात बा। पैसे नाई ना हाथे मा कि धंधा बिजनेस कुछ संभारी। कहती हऊ, धान बैठान तो पानी नाई बरसत रहा, झुराए जात रहा धान, तब के उ जुअर पानी आइ गवा, कुल धाने गल जात बाटे। अब वहू का आशा नाई ना कि कुछ पैसा कौड़ी होइ जाए। का करबा, बिट्टी आए हैं, उनका कुछ विदाई उदाई ना दिया बा? का करी मालकिन, ये सब पैसा कौड़ी तो कुछ बाय ना है, तब का हम कही, कुछ समझ में ना आवत बा। देखा जी, अपने सब कौने हाल में रहत है, कौने हाल में नाई रहत है, उ बात ही अलग बाटे। लेकिन बहिन बिटिया हुए, अब उनका खाली हाथ विदा कर दिया जाए, तब बहुत बुराई हुए। अब अपने घरे जइहैं बिट्टी तो सब पूछिहैं, "काव दिहिन तोहार भौजी, काव दिहिन?" तो का बतइहैं? का करी मालकिन, फूटी कौड़ी बाय ना जेब में, कहाँ से हम अपने बहिन के विदाई करी? सुना मालिक, एक काम करा, हना लिया मालिक, हमार मंगलसूत्र, एका बेच के बिट्टी के ताई दू ठो साड़ी खरीद लिहा, और नंदोई जी की ताई एक सूट कपड़ा लइ लिहा, और इनके लड़कन की ताई एक एक सूट कपड़ा लइ दिहा, और कुछ पैसा लेहे आया, और मिठाई लेहे आया एक डिब्बा, अपन विदाई कर दिया जाए बिट्टी के, और जौन पैसा बचे बाद में घर के जरूरत के काम में लाग जाए। अरे मालकिन, ई काव कहत हयू? ई मंगलसूत्र तो तोहरे सुहाग के निशानी हुए, तब यका हम कैसे बेच सकी थी मालकिन? ई पाप हमसे जिन करावा। वैसे भी मालकिन, समय बहुत खराब चलत बाटे, अगर हम तोहार मंगलसूत्र बेच दियब तो फिर जल्दी से खरीदी न पाउब। मंगलसूत्र धरे रहा मालकिन, हम ई मंगलसूत्र न बेचब। नाही झिनकू बप्पा, तू लइ जा बेच के लइके आवा सर सामान, काहे से हमरे ननद के प्यार से बढ़ के नाई नहीं मंगलसूत्र। फिर जब समय ठीक होए धीरे धीरे तो हमरी ताई बनवाई दिहा। अच्छा ठीक बा मालकिन, जब तोहार यह इच्छा बा तो जात हई हम एका बेच के अपने बिट्टी के ताई साड़ी वाड़ी खरीद लाऊ। तब तक देखा चीनी उनी हुए थोड़ बहुत तो एक आध दुई कप चाय बनाई दिया, दे दिया बिट्टी उट्टी पिए। हाँ हाँ ठीक बा, चीनी मांग के लइके आए रहन पड़ोसिन खिया से, और चाहपत्ती, जात हई बनाई दिया चाय, आ तू जा जल्दी लइके आवा। हे भगवान, हमरे विदाई के ताई हमार भाभी अपन मंगलसूत्र तक बेचे के तैयार होइ गई। ये कहा बा बहिनी, बड़ा भाई भौजाई महतारी बाप के समान हुआ थिन। ऐसे बहिनी, महतारी बाप अपने बिटिया का हर ख्वाहिश, हर जरूरत पूरी करे के कोशिश करत हिन, वैसे आज हमार भाई भौजाई हमरे माई दादा से बढ़ के हमरी ताई होइ गए। इतना प्रेम हमार भाभी हमसे करत हिन, हमार भैया हमसे इतना प्रेम करत है, हम तो कबो सोचन ना रहन बहिनी। जब हमार भाई भौजाई हमरी ताई इतना बड़ा त्याग करत है, तो बहिनी हमरो कुछ फर्ज बनत है। रुका भैया, तोहे कौनो जरूरत नहीं ना भाभी के गटई के मंगलसूत्र बेचे का। हाँ भैया, हम तोहार भाभी के सारी बात सुन लिहन। हमरे विदाई के ताई आप सबका इतना बड़ा त्याग करे के जरूरत नहीं ना। हम पहले सुने रहन भैया कि तोहार आर्थिक स्थिति ऐसे थी बहुत खराब चलत बिया। एक मारे भैया हम खुदे अपने साथे कुछ रुपया लेके आए हैं। ले भैया, एमा 10 लाख रुपया बा, एसे अपन नवा बिजनेस स्टार्ट करा और जौन घर के मजबूरी बा, परेशानी बाटे, ओका दूर करा। अरे बहिनिया, ई का कहत है तैं? एक तो आज रक्षाबंधन का दिन हुए, दूसरे हम भाई होई के बहिन से मदद ली। काहे ना भैया, जब बहिन के मुसीबत में भाई काम आए सकत है, तो भाई के मुसीबत में बहिन नहीं काम आए सकतीन का? भैया, तोहार दुख और परेशानी देख के हमें बहुत तकलीफ होत बिया। भैया, ई पैसा ले लिया, ले लिया भैया। वैसे भी भैया, अम्मा बाबू के जाए के बाद में आप दोनों जने हमरे सबकी ताई काव नाई किहे हैं। छोटके भैया पढ़ाई लिखाइन, उनके नौकरी लगवाइन, उनके शादी ब्याह किहिन, फिर हमका पढ़ाई लिखाइन। हमार शादी बियाह किहिन इतना धूमधाम से, इतना दान दहेज दिहा, इतना अच्छे घरे हमार शादी कइ दिहा कि हमें कौनो चीज का तकलीफ ही नाई ना, सब चीज भगवान हमका दे हैं। तो भैया, आज तोरे मुसीबत में हम नाई कामे आए सकी थी। बहिन, हम जवन किहन उ हमार फर्ज रहा, लेकिन हम तूसे पैसा ली, ई उचित नाय परत बा। हाँ बिट्टी, वैसे हमरे सब तुमका कौनो तोहार हक पद नाय दे पावत है कि तुमका काठू धोती लुगा लइके दे दी, रुपया पैसा दे दी, नाय बढ़िया से तोहार स्वागत सत्कार कइ दी, कुछ खवा पियाई दी। और ऊपर से बहिनी, तूसे हमरे सब रुपया लियब, ई कदापि उचित नाई ना। देखा भौजी, हम अपने भैया के रक्षाबंधन बांधे आए हैं, इनके सुख दुख बांटे आए हैं, अपने भाई बहिन के रिश्ता निभावे आए हैं, न कि हम यहाँ लेन देन करे आए हैं भौजी। रक्षाबंधन के त्योहार भाई बहिन के प्रेम के त्योहार है भौजी, रुपया पैसा के लेन देन के त्योहार ना हुए। और जितना पैसा हम तुहें दिया था भैया, ओके चार गुना रुपया तू हमरे ऊपर खर्चा के है। आज तू मुसीबत में है तो हम तुहें ऐसे मुसीबत में छोड़ दी? नहीं भैया, ई पैसा तुहें लिए के परे, नहीं तो हम ये समझब भैया कि हमार भैया हमसे प्रेम नाय करते। अरे बहिनी, ऐसे जिन कहा। भैया, ई पैसा धइ लिया और सुना, यही में से एक आध हजार लइके चला जा बाजारी, और बाजारी से एक ठो बड़ा के झोरा खरीद लिहा, मजे का बड़वार रहे, और वही में मिठाई दुकानी पर से मिठाई डिब्बा खरीद लिहा चार पाँच ठो, और वह डिब्बा वहीं भर दिहा। मिठाई उठाई ना खरीदे भैया, बहुत महंग बाटे, नहीं पैसा खत्म हो जाए। और सुना, एक आध ठो सस्ती वाली साड़ी खरीद लिहा, और दुकानी वाली खिया से एक आध ठो साड़ी डिब्बा मांग लिहा, दे दइहैं, और वही डिब्बा में उ साड़ी पैक कर दिहा, लाइ के हमका दे दिहा, अब्बे जाए लागब तो, नहीं तो हमार मनसेधुआ इहे कहे कि तोहार भैया काव दिहिन, ताना मारिहैं। बस वनही के मारा ई सब करे कहत है भैया, नहीं तो हमका तू कुछ ना दिया तो हमें कौनो दिक्कत ही ना होता। चला ठीक बा बहिनी, जैसे तू कहत हो वैसे हम करबै। आज हम समझ गए बहिनी कि जितना प्रेम एक बहिन अपने भाई से कह सकत है, उतना प्रेम दुनिया में और केहू नाय कह सकत। आज तू साबित कइ दिहु बहिनी कि भाई बहिन का सच्चा प्रेम अमीरी गरीबी नाय देखत। यानी भौजी, रक्षाबंधन के त्योहार भाई बहिन के प्रेम का त्योहार हुए, रुपया के लेन देन का नाय। ल्या बहिन, तोहार विदाई। अरे बप्पा हो बप्पा रे मोरी मैया, जेका हम गरीब समझत रहन, दुई कौड़ी के समझत रहन, उ एतना बड़ा थैला में गिफ्ट दियत बा। आखिर बा यहमा का? कुछ भैया बा कि खाली छूछे झोरवई दियत है? अरे मलकिन, का दियत है तोहार भैया? तनी हमहू के देखौती। हे भगवान, अगर अब्बे झोरवा खोल दिया बहिनी, तब तो सब असलियत सामने आ जाए। अब काव करी? अरे का देखाई? अब ना देर होत बा तुमका, चलो वही घरे देखाउब। अच्छा, तो छुपावत ही हऊ तोहर भैया काव देहे यहाँ? हम यही देखब काव देहे यहाँ तोहर भैया। ए बहिन, जब जीजा देखे चाहत है, देखाई दियत है हम, वहमा कौन बड़ी बात है? ले जीजा देखा, काव काव देहे है अपने बहिनिया का। रे मोरी मैया रे मैया, अपने भैया से कहे रहन कि भैया ज्यादा पैसा खर्चा ना किहा, वैसे टेम्पररी सामान ला आया, तो हमार भैया इतना महंग महंग सामान हमारी ताई खरीद लाइन। का भा जीजा, देख लिहा? कुछ बोलत काहे ना है नंदुआई? अरे भौजी का बोले, इनका धक्की बक्की बंद होई गए। चला कौनो बात ही नहीं ना, अब दियत है भैया तो इनके उछिनी गाड़ू सामान वाला ले लिया था, फिर कहियो मौका निकाल के चली आओ। और लाके दे देब अपने भौजी का, अपन पहिरिहैं ओढ़िहैं। हाँ, देखत हऊ बहिनी, हमार नंद केतनी अच्छी है। हम तो बहिनी हाथ गोड़ दोनों जोड़ के इहे मनाई थी कि जेका नंद दिए भगवान, ऐसे नंद दिए जवन बहिनी भाई भौजाई के मुसीबत समझें। तो चला ठीक बा बहिनी, वीडियो बहुत बड़ी हो जात बाटे, तो अब वीडियो यहीं खत्म करत है। अगर वीडियो आप सबका नीक लाग होए तो वीडियो का लाइक और आंचल कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाओ। तो चलत है भैया बहिनी लोग, खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। और एक बात और भैया बहिनी लोग कि आप सबका ई वीडियो में का अच्छा लाग ज्यादा, कौन सी बात अच्छी लाग, एका जरूर कमेंट में लिख के बताइए।